और कहा हो बनवारी के माई, हाल चाल सब बढ़िया बाय? अब बढ़िया ही बा बहिनी, जैसे बीत बिताई जाए, जैसे भगवान पार कइ दिए उहे भले बा। का भा हो बनवारी के माई, काहे गटइया दबाए के बोलती है? अब तो पतोहिया आइ गए, बना बनावा दियती होए, नीक नीक खाती होबू, हाथ गोड़ मींजती होए, कपड़ा लत्ता छाँटती होए, बुकवा पीस के लगावती होए, अब तुहैं कवन टेंशन बा? बुकवा ना, तू तो कहबू उपटन लगावत ही। आज काल्हि के पतोह, दुइ रोटी बने के सुतारे दइ दिए, उहै बहुत बा बहिनी। सेवा पाती त गई चूल्ही भाड़ मा। काहे हो बहिनी, सुनेन तहार पतोहिया बड़ी नीक बाटै, टोलवा भरे में बखान हुअत है। अरे बहिनी, बस खाली वही सुनरइये में नीक हई, खाली वही चेहरा देख लिया मन के, उज्जर उज्जर, अउ फैशन देख लिया। फैशन त एकदम हाही फाही बाय। आ सहूर, सहूर एक पैसा का नाई ना, कि एक पैसा का सहूर हुए। अम्मा, ए अम्मा, चला खाई लिया। चली परसी। जैसे केहू से बोले बतलाई लागा, तैसे आए के फाटी परी है। खनवा, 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 यही जुनिया डकैती परी बाटे। अरे अम्मा, 10-11 बजे वाली बाटे, चल तू खाई लिया तू, त हमहू दुई कवर खाई पी लीत। यही जुनिया तोहरे खौखिरिया परी गए, अबहीं कम मोटानी है, जा खाई लिया चार थरिया, खाई के बैठा, हम अबहीं ना खाबे। अरे बनवारी के माई, खाए पिए के टेम त भइनी बाटे, जा खाई लिया दुई कवर, पतोहियो खाई लिए। अरे बहिनी, जानती है सबेरवा से ये भूखै हैं, दुई थरिया भिनवखवे उठ के ये मार दिया थी। हैं। आहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, उहा एक लोटा चाह आ तीन पैकेट पाव रोटी खाली खाए रहेन। अब बासी खाना एक्को बचा ही नाहीं रहा काल्हि राती में, का जानी कहाँ से बासी खाई लिया बाई। हाँ, हाँ, कहाँ तू खाए पावत हू हमरे घरे? बिना खाए मोटाए के तंदूरा भइ के चली आवती है। गौने आई हू त हे ऐसे रही हू, लपची अस टिर्रही टिर्रही। अच्छा वही महीना में खाए खाए तंदूरा होई गई हू, तौने खाइन का नाय पावती है। उखड़ परा बूढ़ा, खा चाहे मरा। तोहरी खान 12 बजे घर दुआरिया दिया थई, न खाबे। अपना तो बूढ़ा टोला भरवा जाए जाए, कहूँ केहू खिया कचालू खाई लेई है, केहू खिया घुघुरी चबाई लेई है, केहू खिया भुट्टा चबाई लेई है। आपन तंदूरा भरई रहत है, पतोहिया खाए और चाहे मरी जाए, इनसे कौन मतलब बा? नहके हम बलवाइन चली आएन बहिनी, ई बुढ़िया टुढ़िया का। अब बलावे ना आउब, जब आँती कलकलाए, तब अपने बलइहैं। ले आ मोटकी खबवा। एक तो यही गर्मी में खाना बनावत बनावत वैसे हालत खराब भई बा, ऊपर से बूढ़ा 13 कानून बतलाती हैं। चलत हई बहिनी, खाए लिया बा, अब खाए वाए के वाला रब पंखा कूलर चालू कई के। बूढ़ा खाए, अब चाहे यहीं बैठ के बतलाए। अरे बनवारी के माई जाए के खाए ले होती दुई कौरा। अब तोहरे मारा बेचारी उहो बैठी रहे 12 बजे ले। 12 बजे ले ना, तू तो कहबू बहिनी 13 बजे ले उ बैठी रहे। अब चार थरिया मसक के बैठे उ। अरे खाए पिए दिया बहिनी, खाए पिए के उमर हुए, अबहीं ना खइहैं त कहिया खइहैं? जवन खाती हैं तवन पचि जात बा, त खाए पिए दिया। अब हमें तुहैं देख लिया, अपने सब एक दाईं खाए ली, दिन भर के छुट्टी, संझा को न मिले तबो काम चली जाए। अरे बहिनी, खाए के ना कहा, हम खाए पिए के डाढ़ा नाई लगाए है, लेकिन इनके मटका का छीना भरत नाई, हरदम कुचुर कुचुर मुँह चलत रहत है, हरदम गुबुर गुबुर कुछ न कुछ खातिन रहत ही। अरे पावे त ईंटा पाथर खाई लिए, तो का जाना बहिनी। अरे बनवारी के माई, खाई दिया, तू तो ओकरे बेचारी पाछे पड़ गए है। बड़ा बेचारी बेचारी करती है, बड़ा तुहे फिकिरी बाटे हमरे पतोहिया के। अब अपने पतोहिया के सीधा पानी नापि नापि दिया थू तब नाई कहतू। दूसरे के बड़ी जल्दी ज्ञान दिए चली आए, अब अपन सहूर नाई देखती है। हम तो कहिया अपने पतोहिया के सीधा पानी नाप के नाई दिए जाए, अपने मन के बनावे, अपने मन के खाए, चाहे चार दाईं खाए, चाहे 10 दाईं खाए। तुहका तो देखी थी हरदम रसोइया में ताला मारे रहत हू। हैं, आटा नाप के दिया, चाउर नाप के दिया, दाली नाप के दिया, और जब तू नून नाप के दिया थू तब और का कही बहिनी। जा पहिले अपन सहूर ठीक करा, तब हमका ज्ञान दिहू आए के। हे बनवारी क माई, तुहूँ ऐसी तैसी में जा अपने, आ तोहार पतोहिया अपने ऐसी तैसी में जाए, चाहे खा चाहे नौजे न खा, है नहीं तो नहकै तोहरे दुआरी आए, जात हई अपने घरे, अब कहियो देखाए न परब तोहरे दुआरी। आई जा बहिनी, आयु चाहे नौजे न आयु, सही बतिया कहे ऐसे सबके मिर्ची लागत है। भतार काटव नाही तो अपने घर के नाई देखतिन, दूसरे घर के बहुत ताका झांकी करे आवथिन। अपने पतोहू कदरे नाई करती, नाई रहिन हमका ज्ञान दिए। जा, तुनुक के जाती है, आयु चाहे नौजे न आयु, हम बलावइ ना जाब। का तू न अउबू त केहू हमरे हइये ना, ना बतलाए की त। फूँका परै जाए, बोलत बोलत गटई झुराई गए। फूँका परै जाए, वह एक कुल्ला चाय पी ले रहन सबेरे, आखिर केतना देरी ले चले। 11-12 बजे के टेम होती बाटे, भूख ही न लागे भला। देखा इहे मोटकी के, अपना खाए पी के टन्न होई गए बाटे, हमें पूछती नाई ना कि अम्मा खाबू कि ना खाबू। का करे पूछिहैं, आपन कूड़ा फुल्ले होई गा होए, अपना खाए पी के टन्ने हैं, मजे से सोवत होइहैं पंखा लगाए के। बुढ़िया खाए चाहे उखारी परे। एक दाईं पूछ के चली गई, अब दोबारा देखाई नाई परी कि चली बुढ़िया के बलाए लियाए के खाई ले बुढ़िया। अपना खाए के पसारी होइहैं, पंखा चलाए के दूनो टांगी पसारी के। बुढ़िया खाए और चाहे झुराए। मटकी, ए मटकी, अरे मरी गयू मटकाओ, उछिन्न होई गयू। ए मटकी, मटकी, देखत यहाँ बहिनी, कब से गोहरावत हई, जैसे लागत बा काने में ठूंठी डाइल है हई मटकाओ, इनका सुनाता ही नाई ना। कि तब गरियाई अब्बै नीक नीक, तब भले अब्बै नाचत के आई हैं। मटकी, ए मटकी हथिया। का हो अम्मा, बलाई हू का? हमें लाग जैसे गोहरावत ही रही हू। नाही, हम कहाँ गोहरावत रहन मटका, गौवा वाले चिल्लात हैं। धत तेरी की, हम तो कही तुहिन गोहरावत है। झूठै नींद खराब कई के भागी आयन। ओ हिरे मोरी मैया, देखा मटकी के, ई तो लौट जाती बे। अरे हे मटका हे, लौट आवा, सुन लिया तिनची। चुप रह तू बूढ़ा, इतना मस्त औंघाई लागी रही, जा बिजुली बा जाई सोई ली, ना बिजुली चली जाए तो सोवई को ना पाउब। अरे मटका, अपना खाई लिहू चार थरिया, चला मस्त होई के सोवा, हमहू के खाना वाना मिले कि नाई? खाना? हाँ मटका खाना, अपना तो खाए वाए के टन्न भय है, हमहू के देबू खाना वाना कि नाई? 12-1 बजे वाली बाय, हमरे भूख पियासी लागत है कि नाई? कि तोहरन भूख ही लागत है मटका? कहो अम्मा, अबहीं 10 मिनट नाय होत बा, पूछ के गयन है कि नाय गयन है, कहन चला अम्मा खा लिया, तो कहू अबहीं ना खाबै, अबहीं सबियर बाय। 10 मिनट में तुमका 12-1 बज गए, देरी हुए लाग। देखियो बहिनी, केतना छछंद आवत है बूढ़ा के, न कई नखरा तो भगवान न झेल पइहैं, तो हम कौने खेते का मुरई हुई। अब बैठी का वहाँ बूढ़ा, उठ के चल तू ना हाथवा गोड़वा धोवा, चलत है परसब खानवा। हे बड़की जिज्जी, बूढ़ा खवाई पियाई बाद में, पहिले चला बगिया। बगिया? यही दुपहरिया में का करे बगिया जाई रे दखिनाही? हाँ तो हम जात हई, जात हई दशहरिया महके एक झउआ आम तूर लाउब, काहे से हमका बनावे के बा अचार। और गलका, बाद में ई ना कहू कि दखिनाही तूरी लाई, हमका ना बताइस। का कहियो घुघुट्टा हा, अमवा तूरी लेबू एक झउआ? हमरे गए बिना एक्का आम जो तूरियो, त भलमानसी बिगाड़ दियब, एका जान लिहो। दशहरिया महका एक्का आम छुइयो ना एक्का जनी। काहे ना छुअब हमरे सब जीजी, काहे ना छुअब? का कुल तोहरे हुए? हमरे सबका हिस्सा ही नाई ना। आहा, अच्छा, त तुहू आए हयो। एकरे माने दोनों जनी संगठन बने के चली हो हुआं से। कवन संगठन? अब काहे ना संगठन बनाए के चली? का तोहरी खान सबसे झगड़ा कई के रही हमरे सब? तू सोचत हू जैसे हमार नाई केहू से पटत, वैसे एन्हनो के न पटे। नाही, नाही, हमार नाई पटत, तोहरे सब जनी पटावा, गौवा भर का सबका। हमसे भले न पटरी खाए, लेकिन टोलवा भर में जवन माई लोग हैं, वनसे पटरी खाबे करे। हे जीजी, ज्यादा घुमावा फिरावा ना, जानियो कि नाय, हियाँ हम तुमसे बहस करे ना आए है। हमरे सब झउआ लग्गा लइके जात हई हम तूरे। चल के तुहू बटाई लिया, नाय बाद में ई ना कहू कि हम नाय पायन। ओ देखा एनहन भतार काटिन के, इनके सब जनी त मालकिन भए हईन। क्या सब मालकिन? का तुही अकेले अमवा खाए जाना थी? इतना पेड़ पालो लागे हैं, सबके हुए। हिस्सा बंट गवा बा, तोसे कौन मतलब बा कि तोहरे मामे पेड़ आएगा त तुही कुली आम खाबो? काहे? जौन तोहरे दुआरिया पर बाटे, झूरत लदा बा अमवा। हमहू कहियो गए रहने एक्का आम मांगे, कहियो देहे रही एक्का आम? जब तू नाई देहे रहू, तब का हमरी वारी आए है उ मांगे? हाँ, त हमरी वारी नीक नीक पेड़ा नाई ना, निकवा निकवा पेड़ तोहरे वारी पड़ गवा बा, दशहरिया, कलमियावा, चौसहवा, करियावा। हाँ ललका जीजी सही कहत यह, जितना नीक नीक पेड़ रहा, जौने बढ़िया बढ़िया आम फरत रहा, वका अपना लई ली और हमरे सबका ठिंगा देखाई दी। हे लखा दखिना, हमसे बहुत ज्यादा लड़ा ना, जानी कि नाय? अबहीं बूढ़ऊ जिंदा है, अब बुढ़ऊ जिंदा है। पूछ लिया नहीं सबसे कि केकरे में पेड़वा परा बा। हिस्सा बटे से का होत है? हिस्सा भुइँ के बटत है, जर जमीन के भी बटत है, एक खेते बारी के, घरे दुआरे के बटत है, कि हुआँ बगिया बीरो के, पेड़ो के भी बटत है। हाँ रे दखिनही, सही कहत है, इतना ढेर के आम फरा बाटे, का ये नहीं मोटका अकेले खइहैं? हमरे सब नाय खाई जानी, हमरे सबके गेदहरे नाय आम खाते। ओ देखा, एनकइ ठुर्रा हउ कइ। हमरे सबके लड़िकन बच्चन के मुँह नाई ना, उन्हन नाई आम खाए जानते। खाली तोहरेन गेदहरन के मुँह बाटे, तोहरेन मुँह बाटे, तू ही खाए जाना थी। हमहू जात हई आज एक झउआ आम तूरब, अचार बनाउब, मुरब्बा बनाउब, गलका बनाउब। देखित के रुआकात है। अगर दशहरिया महका एक्कौ आम तूरियो, त मार तोहर खोपड़ी फूट जाए ललका भतार काटो। हे मोटकौ, तूसे कमजोरी नाई है, तू मारबू त हमहू मारब। ई ना देखब कि जेठानी हुआ का हुआ का ना। हो देखा एनकइ टिर्रा हउ कइ, हिस्सा बटावे आहे। कौन हिस्सा रे टिर्राही, जुल्फाही, कौन हिस्सा? आयु तूरी एक्कौ आम, मारब वही उठा उठा पटकब छितराइन जाबो। तबे भतार काटो, अपने गेदहरवन का हरदम पठाए रहत हू, ईंटा गुम्मा और डंडा लइके, मारत है कुली आमवा झोर झोर नास कइ दिया है। क्या से हम पठाई थी? आ काहे ना, ये का तोहरा नाई ना, हमार गेदहरा ना खाए। कुल तोहरे हिस्सा ना हुए, हमरे सबका हिस्सा वहीं बाटे। हमरे सब आज तूरब जात है, यहाँ अचार वचार बनाउब। चला हो ललका जीजी, का पूछे पछोरे आई? तूसे कहत रहन है कि पूछा ना, चल के तूर लावा दुई झउआ चुप्पे में, बाद में जौन होए तवन देखा जाए। लेकिन तू बड़की ईमानदार बना थी, कहू नाही, चला पहिले पूछ ही लाई, बड़की जीजी के बलाई लाई। अब बड़की जीजी पिछवाड़ा से बात करती है। हो देखा हो, सूप बोले, सूप चलनी बोले, जेकरे 72 ठू छेद। न ननदी के बियाहे में एक्कौ चवन्नी दिही, और न देवरे के बियाहे में एक्कौ चवन्नी दिही। आए हैं हिस्सा बटावे। लेहे देहे होई चाहे ना लेहे देहे होई, का हमार हिस्सा कहूँ चला जाए? हाँ, तू तो बड़ी चंठिया है, न कुछ करा, न धरा, न कुछ लिया, न दिया, और हिस्सा पूरा पूरा बटाई लिया। अरे, ई कुल बूढ़ा बुढ़ऊ के कमी बा। तोहरन दोनों जने के जाति हुआ त बा बूढ़ा, ई कुल। बैठे बैठे यही गुटुर गुटुर सुनती है, कुछ बोलत ही ना आया है। आखिर जब से अलगुआए है तीनों जनी का, हमहिन त खवावत हई, पहिरावत हई, आ तोहार सेवा पाती करत हई। कहियो आई दोनों जनी मह से एक्को जनी कि अम्मा तोहार का पिरात बा, का ना पिरात बा, ना कहियो सुई दवाई के लेके गए हुए, ना कहियो कपड़ा लत्ता छांट देहे हुए। का किहे यहाँ तोहार? ना कहियो खवाई देहे हुए एक्को रोटी बनाई के खवाए हैं। बताओ तू काहे ना, बोल तू काहे ना बैठी यहाँ मुँह बनाए। आ जब बूढ़ा ही कहि दिही कि हम ये नहीं कि हमारा हबे, तो हमरे सब काव कही। हम तो कहती रहन है कि हमरी वारी चला, हम बनाउब, खवाउब, कपड़ा लत्ता छांटब, आपन सेवा पाती करब। अरे का जाए बूढ़ा, तोहरे गेदहरन के मारा न रह पइहैं। इतना गंधौरा तोहर गेदहरा है कि देखिन के घिन आई जइहैं, का तोहरे खिया खइहैं। हाँ, तोहर गेदहरा बहुत नीक है, मोटकौ भैंसियौ। देखी थी झिनकुआ के, जात है बगिया में कुल्ला करत है, और गड़इया में पानी रहत है, शौच लियत है, ऐसे थी गड़इया झुराई के बा, वैसे चड्ढिया पहिर के चला आवत है, बिना शौचे वौचे। हाँ? अब आए कैसे बिछौना पे वाला नहीं जात है, बड़ी फरचाई वाली बनी। ओ ही रे मोरी मैया, कब देखे रे घुघुट्टा ही भतार काटी, कब तक देखे हमरे झिनकुआ का बिना शौचे चला आए रहा। ओ देखा, रोजे देखी थी, रोजे, कहियो नाई शौचत, रोजे वैसे चला आवत है। हाँ? तहू दखिनाही एकदम मुल्लुए है, जवन नाय बतकही करे, उहे बतकही करबू। यही खड़ी होई के बतकही ना छांटा। चला दुनो जनी अमवा हिलाई लिए के एक झउआ, मन कहाँ ये अपन तूर के लइके आई है, चाहे ना लइके आई है। कहाँ हिलाई लाउबू, बड़ी हिलावे वाली बनी है। मारे तहार मुँह टूट जाए, एक्का आम तूरी त। काहे ना तूरब? हमार हिस्सा नाई ना, काहे ना तूरब? और का, हमरा सबका हिस्सा बाटे, तोहरे नाई ना मटकाओ, हमरा सब तूरब। कहो बूढ़ा, बहिर होई गए हयू कि मुँह में जाबा दई देहे हयू? तोहरे बोली नाई फूटती बे। बताओ तू काहे ना एनहन भतार काटिन का कि केकरे में परा बा अमवा का हिस्सा बा? कुल अमवा हमरे हिस्सा में परा बा, त कहाँ से एनहन आए हैं आम हिलावे? अल्लम बताई दिया बूढ़ा दुनो जनी का, हमार खपड़ी न गरम करे। अरे दखिनाही घुघुट्टाही, कहियो पूछी हू हमका कि चला अम्मा खाई लिया, चला तुहे नहाए धोआई दी, कि कहियो हमार लुगा लत्ता छाटे है। फुटही आँखी नाई तक तू एक्को जनी कहियो, आवाज आही हिस्सा मांगे। जवन मड़ई पाए हो जाए कहीं रहा, चाहे आम हिलावा चाहे जामुन। कोहा जुल्फा हो, तोहरे बड़ा बतकही निकरत बिया। जब त पूछत रहन कि कहाँ लेबू हिस्सवा, कवन कवन लेबू, तब कहू कि हाँ, हमका वह पच्छू वाली बगिया चाही, पूरब वाली हम न लेबै। त अब का पूरब वाली बगिया के पीछे परी हो? मोटकी क हिस्सा माई बाटे, त मोटकी खाए, मोटकी बै परे। तब तो कहत रहन, "लई लिया, लई लिया।" तब कहत रहे, "नाही, हम ना लेबै।" अब का आए हो लालची आए? चुपाई मार के चलिन जायु, जवन पाए है सब जनी जाए जाए वही में रहा। बहुत आम खाए के शौक बा, त मंगाई लिया मंडी से, खरीद लिया दुकानी पे, खवावा, अपने खा के गेदहरे का खवावा। अब आज के बाद हिस्सा मांगे आयु ना दोनों जनी, बताए दियत है। जेकरे जेकरे हिस्सा में जवन आए बा, तवन तवन तूरा अउ खा। कम से कम मटकी हमका खवावत पहिरावत त बा, चाहे नीके करत हुए, चाहे बेकारे करत ही हुए। अरे वाह बूढ़ा वाह, एकदम मारी मन खुश कइ दिहु। हम तो सोचत रहन बहिनी, हमार बुढ़िया बड़ी खुर्रहटी बा, लेकिन हमार बुढ़िया तो बड़ी नीक बा। ए अम्मा, बैठी रहा, हम तोहरी ताई पूड़ी सोहारी छान के लावत हई जल्दी से। आई तहलक हम पूड़ी सोहारी छानी लाई तोहरी ताई, तबले तू